और धर दीन जाए। हाँ, जौने जौने बारे बारे नान्ही का दिन हुआ था, संझा कइहाँ अपन बिने पछवारे कइहाँ अपन ना परे। हाँ, नहीं तो वही तो हम कहा बड़की जीजी, जौन है पछरवाई लीन जाए, जौने रात मइहाँ अपन बिने विने का झमेला, बिने विने का ना परे। हमहू कहा ला बिनवाई लई सब काम अपन छोड़ के, नहीं तो हमरे लड़िकन के अबे कपड़ा अपड़ा फींचे का पारी है। ला बड़के जीजी ला, पछोरी भई हुआ तो ला, हमहू कहिया एक टोकनी में दई दी, हमहू बिनी डारी। अरे बिने मतलब का, यही पछोर पछोर के टंकियों में धई रहन, इनसे निखार के तुमहू बिना जैसे मंझली बिनत है, यही टंकियों में से निखार नहीं लेते छोटका। हाँ ले निखार ली ना, हमहू बिनी डारी, ई ना काहे का रही जाए कि हमहिन पंचे दुई जनी पछोरा बिना है, काहे का हमहिन रही जाए, अपने हिस्सा काम हमहू करवाई लई। उ तो करवावे के परबई करी, घर में खातू रहतू है तो हमहू नहीं अपने लड़िकन के कपड़ा उपड़ा अबहिन छोड़ के सब करवाए रहे ना, हैं? तो हमरे अब लड़िकन के कपड़ा पे फींचे के परे, हमहू करवाए रहन अपने लड़िकन के कपड़ा उपड़ा जौन है छोड़ के सब काम। चलो अच्छा ठीक है बाबा, अपने अपने काम ना गिना, धोए धाए लिहो कपड़ा लत्ता। यहाँ काम जरूरी उंजेर उंजेर करवाए लियो, नहीं बहन घंटा 2 घंटा बाद ये बहन घाम चला जाई सैया से, तो फिर मनो न लागी काम करे में। यहाँ जल्दी घाम है जल्दी कर लिया जाओ, आ नहीं जहाँ घाम चला गवा जहाँ न नीक लागी काम वाम करे में, यहाँ फिर अंधेरे छाए जात जैसे। ए बड़कई दीदी, ऐसे त मनई नहीं लागत, तनी गाय बजाय दे तो कुछ तो नीक लगत है। इनके जब देखो जब गवनई चढ़ी रहती हैं। हाँ बड़कई दीदी, चढ़ी काहे ना रहे, तनी गाय दे तू, बिना गाय बजाए काम करे में नीक नहीं लागत है। या तो फिर मोबियल ओबियल में यहाँ गाना वाना चलाए के बैठो, त वही का सुना करो। उ का है ना कि आजकल बिना गवनई सुने और बिना गवनई गावे कौनो काम में मनई नहीं लागत है। अब हमार पंचन के मोबियल जौन है चार्जिंग पर लागी है। और का नहीं तो कि वही में सुनी, लेकिन मोबियल के बात अलग ही है। अब ऐसे गाव जौन बड़की जीजी वही के बात ही अलग रहत है। तोहार गाना सुने के तो इतना मन हुआ करे लागत पूरा सारा सारा दिन सुना करी। एक्कौ ना दिहला गहनवा हो पिया करबई मुकदमा। एक्कौ ना दिहला गहनवा हो पिया करबई मुकदमा। पिया करबई मुकदमा। तनिकौ जो बोली है सास ससुर जी, सास ससुर जी हो सास ससुर जी। तनिकौ जो बोली है सास ससुर जी, एक्कौ ना मानब कहनवा हो पिया करबई मुकदमा। एक्कौ ना मानब कहनवा हो पिया करबई मुकदमा। पिया करबई मुकदमा। एक्कौ ना दिहला गहनवा हो पिया करबई मुकदमा। एक्कौ ना दिहला गहनवा हो पिया करबई मुकदमा। तनिका जो बोली है जेठ जेठानी, जेठ जेठानी हो जेठ जेठानी। तनिका जो बोली है जेठ जेठानी, कई द्याबै दुई दी अंगनवा हो पिया करबई मुकदमा। कई द्याबै दुई दुई अंगनवा हो पिया करबई मुकदमा। एक्कौ ना मानब कहनवा हो पिया करबई मुकदमा। एक्कौ ना मानब कहनवा हो पिया करबई मुकदमा। आज कहाँ से तब आई गई सब जनी की चौर और पछोर के बिन के उंजेरे नुंजेरे सब धरे दे रही है कंठाई। नीक काम करा तब बूढ़ा का परागलम, ना नीक काम करा तब बूढ़ा का परागलम। तुम्हारी आखिर परागलम का है बुढ़ंचा? हमारी प्रॉब्लम खाली तोहे है, तोहे घर मा जौन तोहरी जबान कैंची हस कतरनी है, चला करत है दिन भर। हम बहिन कुछ बोले हन, हैं? कुछ तो ही का बोले हन? खाली हम यही कहाँ देख के हम खुश होइ गए कि चलो चौर और पछोर के आज उंजेरे नुंजेरे सब एकंठे रखी रही, तो बहुत बढ़िया बात है, हैं? वही टप्पा से बोल परी, केहू बोले चाहे न बोले, घुघुटाही का जबान जरूर चली। कतरनी हस। का जानी त पैदा हुआ त या कैंची खाई लीस रहे, का त कैंची हस जबान चलावा करत है। त का पता सासू अम्मा कैंची वैंची लीली नहीं गई हुई बचपनी में। तुम न ज्यादा मंझिला, आपन जबान बंद रखा, हमरे बारे में तो तुमका बोले कुछ जरूरत ही नहीं ना। चलो अच्छा हंसी मजाक एक जगह पे यहाँ लड़त ना जाओ दुई जनी। जौन है कि सासू अम्मा तो ऐसे न बस बात के जैसा आए कहती रही कि का है सासू अम्मा, कौनो जरूरत रही का तुमका? अबे चौर और पछोर लियो, अब पछोर के चली जाए वही का जौन है कि आज ना कहिवा का विदाई करावे कहे, तो वही के महतारी आई रहे बे दुआरी पर ले कहिस कि अपनी तीनी पतोहियन का पठाई दियो, तीनी का विदाई उदाई का समय अपन रही है, अपन करवाए दिया है, तैयारी वैयार करवाए दिया है ना कहिवा का, तो वही खातिर जौन है कि हम आए नहीं। तो चली जावत जाए तीनी जनी, हम का करबे जाए के अपन जौन है तैयारी फैयारी तो तुमहिन पंचन का दुलहिन तैयार करवावे का है। ठीक है सासू अम्मा चली जाबे, आ जौन है तुमहू चले चले, का करबे करी, हम देख लिहो अपन। हम का करे के जाबे, दुआरे मुहारे तो कहू चाही, हैं? जौन है कि का हुआँ ताला लगाए के जइहो घर भरी? अब वतनी दूरी उनका जौन है कि खालेटोला मा यहाँ घर हुआ, यहाँ थोड़ा रहे, पाटन मा तो उनका घर हुआ, हैं? तो वतनी दूरी हम जाए के का करबै? जाते जाते जौन है कि हमार पाँव थकी जइहैं, तो तुमहिन पंचे अपन सब जनी चली जावत जाए, और टिकान उकान तिनी कायदे से लिखवा आए जाए। हमरे मइहाँ 5 किलो चाउर दिहिन है, बिटिया कइहाँ एक ठे साड़ी दिहिन है, और तुमहू पंचे अपन 5 किलो चाउर, जौन है कि एक ठैया धोती बक्सा मा से निकाल लिहो, देख लिहो अपन जौन समझ मा आवे। जौन है कि 51 रुपया दिहिन है तो तुम 101 रुपया दे दिहो, जमाने के चलत अनुसार। ठीक है सासू अम्मा, जस कहा। सड़ीवा निकाल के सासू अम्मा तुम दे देतू अपने हिसाब से। अब सड़ीवा का निकाल के दे देई? वही बड़े बक्सवा मा यहाँ सब दियन लिए वाली साड़ी धोती आही, तुम्हरे पंचन की बियाहन की, जौनी नहीं तुम पंचे पहिनतू ओढ़तू, तुम्हरे पंचन के नैहरन से जौनी नीकी नहीं आई, वही सब धरी, वही मा से धरत उठावत दियत जाओ। का कहे बुढ़ंचा, हमरे पंचन के नैहरन से जौनी धोती आई है, वी नहीं नीकी है, हैं? अरे तुम जौन पठाए रहे हमरे बियाहे मा यहाँ चार पाँच ठे धोती साड़ी, वे बड़ी नीकी रही का? अरे बिदाई के साड़ी तो वह नीक नहीं रही, कौनो करम का नहीं रही है, हैं? आ जौनी दिया रहा जौन सात फेरा लिए वाली, वहाँ कौनो करम का नहीं रही है, हैं? पाँच साड़ी भेजे, पाँचों में एक्को की एक्को साड़ी हमका पसंद नहीं आई, तो हमरे नैहरे वालन के कसा कह सकतू तुम कि अच्छी नहीं आई? तुम्हारी पठाई का हमका पंचन का पसंद आई, तब तो आज तक का हम जबान ना खोलेन। हमरे नैहरे के तुम कैसे कह सकतू बुढ़ंचा कि हमरे नैहरे के, हमरे बियाहे के साड़ी धोती नहीं पसंद आई, हैं? का हमरे बियाहे में तुम बड़ी नीकी साड़ी धोती दिए रहे का, हैं? कौनी साड़ी धोती आही दे दिए रहे? सूती धोती दिए रहे, सूती के, जबकि तब हमरे बियाहे में रिवाजो नहीं रहा। देखा, तुम्हरे नैहरे वालन का हम नहीं कही रहन, जौन तुम्हार नैहरे मइहाँ जौन टिकान दहेज मइहाँ साड़ी धोती मिली है, वो एक करम की कौनी नहीं रही, लटी फटी सब रही, सब जौन है वही 100-150 वाली। अगर नीकी होबे करती तो तुम पंचे पहिरतू ओढ़तू ना, हैं? तो वही तो सब कहूँ दिए लिए मइहाँ यूज होई रही कि नहीं यूज होई रही? चाहे बलिया बुढ़ंचा टिकाने मइहाँ हमरे नैहरे वाले, हमरे गाँव गौतरी रिश्तेदार वाले काहे ना दिहिन हुए, लेकिन आही तो हमरे नैहरन के पच्छा की। हमरे नैहरे वाले चाहे गाँव गौतरी वाले दिहिन हुए, चाहे रिश्तेदार दिहिन हुए, आही तो हमरे नैहरन की। हमरे नैहरे के बारे मइहाँ, धोती साड़िन के बारे मइहाँ जबान खोले तो हमसे नीक ना होई। बताए दी ना बुढ़ंचा, हम बताए दे। हमका जौन सुनावे को सुनाए लीन करब, लेकिन नैहरे से हमरे जतनी एक एक सुई कांटा कील मिली है ना, हमरी खातिर स्वाना है, स्वाना। आज तो कह दिया बुढ़ंचा हमरे नैहरे वालन के बारे मइहाँ, सामान सट्टा के बारे मइहाँ। आज के बाद कहियो ना, हम बताए दई थे, नहीं हमहू पतरा उजार करई जानी थे। बियाहे मइहाँ सोना चांदी का सामान दिहिन तौन एकदम जैसे पत्ता फूंकी दिया तो उड़ी जाए, ना तो झुमकी में झुमकी ऐसी झुमकी है, ना तो गले का मंगलसूत्र मइहाँ कुछ है, ना तो जौन है कमर के करधन मइहाँ, सब फूंकी दिया तो उड़ी जाए, पत्ता जैसी सामान दिहिन है। साड़ी धोती वहाँ कौनो कौनो करम का नहीं दिहिन है। हमरे नैहरे वालन के धोतिन के बारे में बोले आई गई बड़ी जल्दी। बहुत तुहारी दुई जन के कतन्नी हस जबान चली रही, हैं? बात ये का कही नहीं दिन मुँहे से निखारी नहीं गए कि देखो कहीं भी कच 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 लड़े में जुटी गई दुई की दोनों। का सामान नहीं निक रही रे, हैं? अरे तीन तल्ला ही झुमकी दीना है, करधन दीना है, मंगलसूत्र दीना है, हैं? का सामान नीक नहीं रही? वतने तो तोर टोला मोहल्ला में का वतने नीक सामान ना दीन होई। आई बड़ी बतावे, बड़े बाप के बिटिया बनत है, हैं? कौनो ना दान दहेज मइहाँ कुछ मिला, लरजर का दान दहेज मिला, हंडा बटुई पराते तक का तो मिली नहीं ना। वहाँ कटोरिया चम्मच गिलास थैली खोराम दे दीन, बस होई गवा है। आई बतावे कानून करे, हमसे जबान ना खलवा नहीं तो बहिने हम बताओ भाई दुई जनिन कइहाँ। ए बुढ़ंचा, अब हमारी बात सुन लियो तुम। हमरे नैहरे के साड़ी में तुम हाथ लगायो ना, चाहे हम पहिरी आ चाहे ना पहिरी, चाहे भी पड़ी पड़ी सड़ी जाए, लेकिन टिकाने मइहाँ हमरे नैहरे के साड़ी धोती ना जाइए, बताए दे। तुमका अतना टिकान दिए का शौक है ना, तो जाओ खरीद के लाए के दियो। और ये बूढ़ा, हमारी बात सुन लियो, अबे तक का तो हम बर्दाश्त कर लेते, लेकिन अब हम बर्दाश्त करब ना। हमरे नैहरे के बारे मइहाँ तुम बहुत बुराई बतलातू ना, तो हमरे नैहरे के साड़ी में हाथ नहीं लगावे। तुमका टिकान दिए का शौक है तो खरीद के दिए जाओ, तब तुम्हारे समझ में आवे कि 100-150 वाली साड़ी धोती के कीमत का हुआ था। जब रुपया लगाए के दिया हो तब फ्री फंड के पाई जातू ना, हमरे बक्सवा से निकाल निकाल दे देतू। यही खातिर तुमका वैल्यू नहीं पता, साड़ी के वैल्यू। नानी हुआरी, हमरे कौनो बिटिया बेटवा बियाहे का नहीं बैठी, हैं? तुम्हरे पंचन की बेटवा बिटिया खातिर हम टिकान दहेजा दई थे, नहीं तो हमार जौन बियाहे धरे लाग के रहे सब बियाही धरी गए। अब हमका थोड़े बियाहे धरे का है, हैं? अरे जौन आज दियाबे काल का तुम्हरे बिटिया बेटा आरव का मइहाँ मिली लौटी के। आई बड़ी मुँह चलावे जौन, जबान बहुत चला दुई जन के कतन्नी हस, किन कथा कुछ नहीं हुआ था। अच्छा ये बूढ़ा, हियाँ चली जा, ज्यादा टिकटिकाए के तुमका जरूरत नहीं। हमरे बक्सा साड़ी धोती निखारे की जरूरत नहीं, टिकान दई जमाए, बताए दई हम। हमरे आगिन लागी, हमरे बताओ नैहरे के बारे में बताए रही, ना हंडा मिला, ना बटुआ मिला। अरे इतना तना जौन है महंग महंग बर्तन हमारी महतारी खरीद खरीद के लाई सब दिहिस, बताए रही इनका फिर भी कमाई लागत है। अरे ये बच्ची ओरी का लड़ाई करे में जुटी गई, बैठी गई बिना मतलब की बात है। जरा जरा सी बात मइहाँ तुम पंचे लड़ाई लगतू दादा। का बड़कई जीजी, का लड़ाई ना लागी? पछुरवाए है ये। तुम पंचे लागत मार खवासी हो दुई जनी, मारे खवासी तब्बे सुधरइहा। एक खरहा से बात बोली ना दिया, ऊपर से चक चक, चक चक, चक चक। मार के तो देखा बुढ़ंचा, हमरे नैहरे के इहाँ धोती साड़ी नो इहाँ काहे में हाथ लगावे के जरूरत नहीं है। जहाँ जहाँ शादी बियाह परत है, हमरे बक्सवा से कटोरी निकाल लिया है जल्दी से, चम्मच निकाल लिया, गिलास निकाल लिया, थरिया निकाल लिया, साड़ी धोती निकाल लिया है। वहीं से बर्तनो दिए दे रहे, वहीं से साड़ी कपड़ा लत्ता दिए दे रहे। आ फिर वही के बाद मौका परे पे यहाँ बुराई करे दे रही कि तुम्हरे नैहरे से मिलबे का भवा। अरे जब से बियाह भवा हमार आधा बक्सा तो हमार जौन है खनवाई डारे हो, बांटी बांटी के हमार कम कर दिहा। लेकिन अब बस बहुत होइगा बुढ़ंचा, अब जौन है ना उ सब धरा रहे दिया। हम अपने लड़कन बिटियन का हम यहाँ सब दे दिया बे उठाए के, हमका दूसरे के टिकान दे जा का जरूरत ही नहीं ना। तुम्हार मन हुए बुढ़ंचा तो जाए के खरीद के दिया हुआ है। हाँ, चंपा चमेली उनके काम टिकान मिला होई तो अदा करबे करी। हम बहाना बताए रहे कि तुम्हरे पंचन के लड़कन बच्चन के बियाहे खातिन करी रहे ना। जाओ खरीद के दिया जाए साड़ी धोती कपड़ा लत्ता, तब तुमका जानी पारे। हाँ, हाँ, खरीद का ना लिया भाई, इतना भूत है नानी होरी के हम खरीद के हम दई सकी टिकान दई जा। अबहिन जाई तो बनीवा का दुकान से अबहिन साड़ी कपड़ा लत्ता धरे लागे, अबहिन खरीद के 500 के साड़ी लाई थे। तुम का जनतु है हुआ जौन है कि छोटे मोटा हमका समझे है। हाँ, जातो नन बुढ़ंचा, पैसा तो हमरे मनसवे के लगी है ना, बैंक अकाउंट में ठूसी दियाता है तुम्हरे, तो खर्चा करे में काहे डेरा बुढ़ंचा? देखा, ना तो सीधा में चलाई, ना तो उल्टा में चलाई। तबहिन तो कही तो जब तुम्हरे पंचन के मनसवन के कमाई लागे कहीं, तो अपने बक्सवा से निकाल के दे दे, काहे 500 रुपया खर्चा हुआ? बात तो सही कहती सासू अम्मा। सासू अम्मा बहिन खरीदे जइहें गावन में ये साड़ी धोती, 100-150 के, 500 के बतावत ही। इसे अच्छा तुम पंचे निकाल के दे दिया अपन जौन है, कौनो साड़ी धोती अपन वही में ये काम चल जाए। बड़की जीजी, अगर तुम्हरे नैहरे का साड़ी धोती होती तो का तुम दई देतू? अब अच्छी हमरे नैहरे का होते तो हम जरूर दई देते। 15-20 साल पहिले हमार बियाह भवा है, इतना कपड़ा लत्तन के चलन रहबो नहीं बे तब्बे कि भर भर बक्सा पूरा दहेज हुआ आवे। बक्सवे नहीं आवत रहा, दहेज का तो बड़ी दूर के बात है। तो बच्ची हमरे होते तो हम जरूर दई देते, लेकिन अब तुम्हरे पंचन के बक्सा दू दू जन के धरे हैं, आओ तुम्हरे पंचन के बक्सा हम सामान भरी तब दियो चाहे ना दियो, एक बात आए हम बताए दी ना, बाकी तो सासू अम्मा खरीदिन लई है उनका दिए खोई तो। तो फिर ज्यादा बड़की जिज्जी बोले की जरूरत नहीं, हमरे पंचन के नैहर एक सामान है, चाहे जौन करी चाहे जौन ना करी। अबे तक तो बुढ़ंचा अपने बक्सा में यहाँ ताला नहीं लगाई तो रहन, लेकिन अब ताला लगाउब। अब ना तुम्हरे मन का हम करे दिया, अब कि जब मन चाहो जब कटोरिया खोरिया चम्मच गिलास कटोरी निकाल के दई जा टिकान में यहाँ दई दिया। अब हमहू ताला लगउबे, आ हमहू लगउबे अपने बक्सवा में यहाँ। उफरत जा दुई जनी, का करे का हमका, अब हम दइजे टिकान ना दियब, लगावत जा अपने बक्सवा में यहाँ ताला। बड़की, 5 किलो चाउर, आ जौन है कि तोए 151 रुपया दई दे, हम साड़ी धोती खरीद के बाद में दई दियाबे। रहे दे इनके पंचन के बक्सवा से हम लियाबे न करे, बाद से हम कौनो कटोरी चम्मच गिलास ना छूबे। ई छछुंदरी होने के ई का जाने, हमका दिए कोई तो का हम खरीद के ना दई पाउबे। चाटत जाओ अपने जौन है नैहर एक सामान साड़त जाओ वही बक्सवा में सड़े दियो। मारी से बुढ़ंची हमार पंचन का दिमाग खराब कर दिस, दिमाग का दही बनाए दिस। अच्छा खासा चाउर बीनित रहे ना, आए के हियाँ जौन है दिमाग का दही बनाए दिस। चला अच्छा पछोर बीन लीन जा तो फिर चला जाए न कहिवा खिया। बड़की जिज्जी हमार अब जाए के मन नहीं करत, एक काम करो तुमहिन चली जाए। हाँ काकी, जल्दी जल्दी बोला जाओ भाई, जल्दी जल्दी सबके टिकान लिख दई, हमहू छुट्टी पाई। अरे भैया, जब तुमका टिकान लिखावे के बैठाइन है, तब कैसे छुट्टी पाई जाई? पूरा टिकान लिखे के बादे दे छुट्टी पाई जाई है, बिटिया का विदाई हो जाई, तब तक त मनई आवे करत है। चलो अच्छा ठीक है, बताओ जल्दी जल्दी। लिखा भैया, 5 किलो गेहूं। जल्दी जल्दी पूरा एक कंठा बताई दिया, हम लिख दिया अब। 5 किलो गेहूं, एक खोरिया, एक चम्मच, एक गिलास, एक थरिया, एक उरुमाल, कंघा, शीशा, अउ 11 रुपया। अच्छा अच्छा ठीक है। आ यही थैला में है सब चीज? हाँ, यही थैला में भैया सब चीज। ना विश्वास हुए तो खोल के देख लियो। ठीक है, ठीक है, रख दिया बगले में। तुम्हार का का है भौजी, जल्दी जल्दी बतावत जाओ। हाँ भैया, हमारा लिखाओ, 5 किलो चाउर। इकंठे बताई दिया भौजी, हम लिख दिया भाई। 5 किलो चाउर भैया, एक धोती, आ खोरिया, चम्मच, गिलास, कटोरी, उरुमाल, कंघा, शीशा, आ 101 रुपया। ठीक है भौजी। कहाँ रखी भैया? ई ठे नीचे रखी दई? हाँ, ऐसे रखी दिया मोटका बच्ची, ऐसे रखी दिया। विदाई तो नहीं होई गए बच्ची अब भाई? अब भाई कहाँ होई गए, नकहिवा का सजाए रहे सब। चलो जल्दी से हमहू पंचे नकहिवा का देखी तो चले। देखी का, जौन है काकी गई रहे बुलावे, कहती रही तुमहिन पंचे सब जने तैयार करे नकहिवा का यहाँ। हाँ तो चलो, का पता वो नाती नहीं हुए तुमका पंचन का। जाए सकतू भौजी, लिख दी ना अब। आजा मोटका, चली भीतरे। हाँ हाँ, चलो बच्ची, देखी चले भला। वैसे नकहिवा का शादी तो बड़ी फोकसी करी ने, सुना चार पहिया गाड़ी वाड़ी सब दिए रहे। हाँ भौजी, चार पहिया गाड़ी तो अब्बे भाई, वैसी खड़ी तो है पिछवारे, देखे नहीं तुम कितनी सजी बजी, अल्टो दिए रहे अल्टो। हाँ भैया, अब नकहिवा का बाप कमात है जौन है कि ठेकेदारी करत ही बम्बई में, यहाँ तो द्याबे करी है। देखा बच्ची, तुम्हरे टाइम पे यहाँ नहीं दइ पावा है, वत्ती समय के स्थिति परिस्थिति ठीक नहीं रही है। अब अपनी बिटिया का यहाँ स्थिति परिस्थिति ठीक होइ गए तो दिहे दे रहे ना, इमा तुमका गुस्साए वाली कौन बात है बच्ची? हे भैया, ई तो हमरे साथे सरासर नाइंसाफी आए होत है। का है बड़कई जिज्जी, या नकहिवा के बुआ काहे का मारी गुस्सान है? हाँ बड़कई जिज्जी, ई काहे आवत इनके घर मा बिदाई के टेम? हे काकी, हियाँ बताई, का भवा काकी, ई काहे का नकहिवा का बुआ गुस्सानी है? अरे मोटका बहिनी, का बताई, ई जौन है कि अपनी बिटिया का हम चरपहिया का गाड़ी कौनी तरह से जौन है इकट्ठा करके पैसा अपन दे रहेन है। और अकेले बिटिया हमारी, घर दुआर अच्छा मिल गवा, लखनऊ मा यहाँ सब रहा थी, घर दुआर बना है, बिजनेस है, तो अपन इके बाप दिहे दे रहे कि चला हमारी अकेले बिटिया सुखी रही। वही मइहाँ इके बुआ मारी बवाल करे, कहत हम बिदाई न हुए द्याबै, हम ये चार पहिया गाड़ी हम लई न जाए द्याबै, हमका ने काहे नहीं दिया, हमरे का में काहे नहीं दिया, हमरी बियार का काहे नहीं दिया, वही मारी खैहा समाचाए है। ई तो गलत बात है। चलो ठीक है, वतनी बियार नहीं जुरी जुहावा, नहीं दई पावा कुछ इनकी बुआ कहिया, लेकिन अब बिटिया के देरी सब चीज है, सक्षम हर चीज से, पैसा कौड़ी होई गवा तो दिहे दे रहे हो। आ घर दुआर नीक नाक मिल गा, पढ़ी लिखी बिटिया तुम्हारी है। तब का जमाना दूसर रहा, 20-25 साल पहिले का, अब का जमाना दूसर है। का करी बहिनी, वत्ती दियार से हमरे बुढ़ऊ समझावन त जुटी हैं, माने के तैयारे नहीं। कहा त हम आने गाड़ी लई जइहें ने चरपहिया के, त हम वही के आगे न हम चाहे कूदी के अपन जान न दई द्याबे, लेकिन हम जाए न द्याब, लई न जाए द्याब गाड़ी, कि त हमहू का फोर व्हीलर दिया। अब बताओ तुमहिन पंचे, दैया दुखन के कौनी तना पैसा कौड़ी कर्जा पानी करके ऐसी वैसी थोड़ा बहुत कमाए धरे रहे हमरे बुढ़ऊ, आए लगाए के अपन जौन है चार पहिया गाड़ी दिहे दे रहे, तब इनकी खातिन कहाँ से कौ लाई? किस्तन पहिया लाए हैं निखरवाए के, धीरे धीरे किस्त अदा कर दिया है, ठेकेदारी काम अच्छा चले गवा, दिहे दे रहे। अब बुआ खातिन अब कहाँ से इतनी जल्दी लइके आवे, मारी वही ठनगनी मचाए हैं। अरे बच्ची मान जाओ, ई का है सब होत है, हमरे बिटिया का बिदाई करवावे के बेर होती है, सब मनई दुआरे खड़े हैं बरतिया। ए भौजी, तुम तो बोले ना, ठीक है, तुमहिन रही हमरे बियाहे मइहाँ, जौन है कि एक जौन है चांदी का चैन दिए मइहाँ तुमका जौन है कि इतराज होई गवा रहा है, चांदी का चैन दिए मइहाँ मुश्किल होई गए रहा है, नहीं तो हमहू सब चीज पाइत ना। ए बच्ची, तब चलो, तही का जमाना दूसर रहा, पैसा कौड़ी नहीं रहा। अब तो तुम्हरे घर मा सब चीज है, अब देख लियो, चांदी के चैन नहीं दे पाए, अब तो तुम सोने के चैन पहन के घूमतु है। हे बुआ, तुमका हमारी बिदाई मइहाँ खरमंडल डारे के रहा, का है करतू हो बुआ? अरे हम तो तुहार भतीजी आहिन, सोचे के चाही अच्छे से सब बियाह पूरी रात भर सब कार्यक्रम निपट गए, बिदाई के देरी तुम बवाल खड़ा कई दिहो, चार मनई दुआरे सुनिहे तो का कहिहैं? बच्ची मानी जाए। भैया हम मानब ना, हम बताए दई थे। आ तुम ना कहियो, तुम ज्यादा ना बोले के तुमका जरूरत ही नहीं, ठीक है? हम अपने भैया से बात कही रहन, हमका चार पहिया गाड़ी लाए के दिए, तब हम बारात विदा करवाब, नहीं तो हम वही गाड़िन के सामने खड़ी होइ जाब, हमका पार करके गाड़ी जाई। दुलहिन का विदाई तैयारी करवाओ, बारात खड़ी है दुआरे, ओनाए रही दुलहिन का। चलो भैया, बस विदाई करवाइन रहे ना। हे बुआ, बुआ हो। हम नहीं जानित रहन कि हमारी बहिन जौन हमार बिटिया के बियाहे मइहाँ यह दशा करी। अरे नहीं तो हम बलौबे न करित। अरे हमारी बिटिया, हमारी बहिन इतना क्रूर कैसे निखरी गई, इतनी अच्छे स्वभाव के रही है। आए, एक गाड़ी दिए के एक खून खवली गवा है। हे बुआ, देख लियो, देख लियो, काका कहीं भी तो रोआवत है। आए, तुमका तो सोचे के चाहिए बुआ, इनके आंसू निखारी आए, एक मनई के आंसू निखार दिया तुम। आए, बिटिया का विदाई मइहाँ ई भी करे के चाहिए तुमका। अरे तुम्हरे टेम पर कुछ बात दूसर रही, 20-25 साल पहिले का बात आए, अब के बात, अब के जमाना दूसर है। आए, अब गाड़ी घोड़ा पहिया अटक गई, आए, देख के तुमका तब खुशी हुए के चाहिए कि चलो हमरे काम नहीं दे ले पाए, भतीजी के हमरे बियाह अच्छा भवा, तुमका तब खुश हुए के चाहिए। अब जौन एक अकरास होइगा तुमका। तो का करी फिर? आए, हमार घर नाई, हमारा तो यही घर आए, हमहू तो ये घर की बिटिया आहिन, हमरे अमा भतीजी में भेदभाव। अरे भतीजी के जमाना अब दूसर है, तुम्हार जमाना दूसर रहा बुआ। आए, तब के जमाने से, अब के जमाने से बहुत अंतर, काहे समझे कोशिश नहीं करतु है? हे बुआ, तोहार भावना हम समझित है, तुमहू यही घर की बिटिया है, लेकिन तब के जमाने के अब के जमाने में बहुत जमीन आसमान का अंतर है बुआ। विदाई करवाए दियो, आ जौन जुरी जुहाई तुमका बाद मइहाँ अपन मिलबे करी, अब काहे खातिन परेशान हो? आए, अब लड़का वाले जाने बिचारे कि बुआ ठनगन मचाए, विदाई नहीं करवावे दे रही, आए, तो का कहा फिर? अरे कम से कम अपने भैया के आंसू तो देख लियो, इनके आंसू पर तो तुमका दया आवे के चाहिए, दया। का जानी कही बीत के बहिन के अपने भैया के आंसू नहीं देख पाए रही। एक बियाहे मइहाँ एक बहिन अपने भाई क रोआए रही। अरे अब तो कम से कम पिघली जा बुआ, देख लियो कही भी तुम्हार भैया भौजाई दोनों रोए रहे मइके वाले, तुम्हरे खाली चलतन, आए, तुम्हरे चलतन आंसू बहावे के पर रहा उनका। इन्हीं का आए? अरे जनबई करती कि तुम यही बीत के कलाकारी दिखाई है, तुमका नेवता ही न देती। यही बीत करी है बुआ, तो तुहार नैहर हमेशा हमेशा के लिए तुहार छूटी जाई। अउ का बुआ, ई भी ठनगन मचई है चार पहिया गाड़ी खातिर, अगर आस करी हो तो तुम्हार नैहर छूट जाई, तुम्हार भैया भतीजवा, तुम्हार भौजाई सबे छूट जाई है, तो ई तुमका नीक लागी? तुमका जौन है धन दौलत से मोह माया है कि तुम्हारा अपन नैहर से भैया भतीजवन से मोह माया है? नाही मोटका बहिनी, तुम तो हमारी आँखी खोल दिहा। अरे धन दौलत तो आवे जावा करत है, अगर हमार नैहर एक बार छूटि गए, भैया भतीजवा छूटि गए, भौजाई छूटि गए, तो दोबारा थोड़े मिली। मरते दम तक जब तक जिंदा है न अपन नैहरे तो उबई जाबे करब। ये भैया हमका माफ कर दिया, हमरे आँखिन मइहाँ लालच के पट्टी बंधी गए रहे, लालच के पट्टी। माफ कर दिया भैया, हमा नकहिवा का विदाई करवावे के तैयारी करत जाओ सब जने। हमका ना चाही ई फोर व्हीलर जौन है कि उ का है ना, तुम्हारी बहनोई हमका पिंच करे रहे कि फोर व्हीलर मिल रही तो तुमहू मांगो जौन है अपनी खातिर, नहीं तो हमारे इतना कठोर जू नहीं रहा। तुम्हारी बहनोई की वजह से जौन है कि हमका बोले के परा, कुछ तुम्हारी बहनोई के बातन में आए गए न, उनकी बातन मइहाँ हमरे लालच के पट्टी बांधी गए रहे। लेकिन भैया हमका हमार नैहर प्यारा है, ना कि गाड़ी। हमारी बहिनीवा मानि गई है, बहुत बड़ी बात है। ए बहिनी, जौन हमसे जुरी जुआई नेग चार मइहाँ द्याबै और फिर बादी मइहाँ लाख 2 लाख के औरो मदद कर द्याबै, जौन है घर दुआर बनवाई हो तो फिर मदद कर द्याबै, जौन है कि बस ये हमारी लड़की ठीक ठाक विदा होइ जाए, जहाँ रहे सुखी रहे, यह आशीर्वाद दियो। ए बिटिया, जाओ जहाँ रहा सुखी रहा, जौन है अब तुम्हार बुआ अड़ंगा न डरिहैं तुम्हारी विदाई मइहाँ। हमका कुछ ना चाहिए बिटिया। चलो अंत भला तो सब भला। चलो मोटका बहिनी, हमारी बिटिया का यहाँ थोड़ा तैयारी करवाई दिया, बस ये साड़ी धोती पहिरे बैठे बे, गहना जेवर बेसरी वेसरी झुमकी ये सब बाकी रहि गई पहिरे वाड़े का यहाँ बीच मइहाँ, यह सब बातें उठी गई तो वह तैयार नहीं भई। ठीक है काकी, तुम टेंशन न लिया, हम पंचे तैयारी करवावे आयन है। देख लिहा बहिनी होरी, कुछ बुआ यही तर की होती हैं कि चलो बुआ के टाइम जमाना दूसर रहत, भतीजन के टाइम में जमाना दान दहेज दूसर रहत है। अब देख के जौन अकरास होइ जात कि हमरे के तो नहीं दिन अपने बिटिया का पराते इतना तो न दे रहे थे। भी इतना करे के चाहिए, सबके जमाने के टाइम पर अलग अलग सब बातें रहती हैं। जौन है 20-25 साल की बातें अलग रहती, दान दहेज अलग रहत है। उनकी बात जस जस जमाना बदलत जात, जस जस दान दहेज हर कुछ बदलत जात है। तो ये भी इतना करे के चाहिए, समय के अनुसार सबका समझे के चाहिए सब कुछ। तो आप लोगन का वीडियो कैसी लगी, कमेंट करके बतावत जायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए।